भुजियवा छान, देखत है भोर मच गए छानत छानत, अनियार हुए क होई गए, अबही तोर काम नाई खतम भय। ए नहीं काम हुई, कचाई गन बैठे बैठे, सोची थे जल्दी सक्का लागे कुल छान ले, तभी ड्रमवा में भरी कुल ये, नहीं कुल मेहराई जाई। अरे अम्मा, छानी त हई, अब सुबह से तो ही कुल कमवे में तो लाग है, कहूँ बैठी है अम्मा, तू जस बात करत ही। अब एतना कुल नमकीन छानेन, और एतना कुल गोझिया छानेन, अभी एतना धरा और गोझिया छाने क है, अभी काजू बादाम कुल मंगाए हैं, पिस्ता उस्ता पीस के धरे हैं, रसगुल्ला बनाए क है, उहू का है। हाँ, हाँ, जानी था, नजर ना लगा, एतना एतना छानेन, एतना एतना छानेन। अरे तू ही भर छानत हिउ, सब केहू त्योहार एक पतुआ सब छानत है, बात करत हिउ, नाई फटाफट काम कई के आपन निपट ली, हैं? अनियार होई गई, अब कुछ करत धरत नाई बनी, ओइम लुसरे लुसरे कंका लगाए ही, नाई जल्दी जल्दी कई के निपटाई कुल काम धाम। बिहान नाग पंचमी हुए एक तो, और बिहान काम रही दुनिया भर का, इहे कमोस कहूँ छुट्टी पाई जाबो, बिहान बरहा बिंजनवा जौन उल्टे के परी। अब का भाकुर अस मुँह फुलाए बैठ गयू, करते ना जल्दी जल्दी काम निपटाए। भतार काटो बुढ़ियो, अगर जब बैठी होतन तो हम्मे जिए ना दिए होतिउ। है नहीं कह, जैसे पहली बार पंचमी मनावत ही बूढ़ो अपने जीवन में, और पंचमी मनाए नाई रही। हमार बिहान बिटियवे आई है, हमें तो बड़ा खुशी है। दमदोन का नेवता दिया ही, बिटियन का नेवता दिया ही, बिटियन का सास का नेवता दिया ही, ससुर आई हैं, उनका जेठ जेठानी आई हैं, नंदी आई हैं, सब आए, पूरा घरा भरा रही। मटको के बड़ा जीव जरा था काम करे में। बिहान देखी तो कैसे करिहैं, दिया न तूर तूर करवा लिहन तो हमरहू नाम उर्मिला देवी नाई। हमार बिहान दोनों बिटिया आई है, दोनों बिटिया वही हमन कहता का वैसन बनवाए डारी, का वैसन बनवाए डारी, अपने बिटियवन का खवाई दी। बड़ा मोह लागत है अपने बिटियवन का, बड़ा मोह लागत है। त अम्मा बिहान काव काव बनी खानवा में? उब गई लागे से, उब गई। अरे हमार बिटिया आवत ही ना तो तोहार दिया जरा था दिया। अरे अम्मा, हम ई नाई पूछी त तोहार बिटियवे आवत हिन कि दमदे आवत हिन। हम ई पूछी त बिहान काव काव बनी, त काव रोबियात ही धई काय? ज्यादा ना बोला मटका ना अब्बे। काव कइ लेबो बूढ़ा, काव कइ लेबो तू? अबे वो झटवा पकड़ उखाड़ फेंक देबो ई खरियानवा में। शुद्ध होइ जाबो जो अगर जो जमनिया लड़ाइबो तो लटर लटर। देखा बूढ़ा, गुस्सा ना लगवाओ, नाई है जौन तलवा बा ना, झोंक देब तोहरे मुँहा पे। तब बनवाई मेर मेर का, खवाई अपने बिटिया दमाद का। तोहार कुल खवाई पियाई निकरी जाई, जानी कि नाई? हैं? कुछ ना बोला, वही फायदा उठावे लागल इन मनई। बताओ बहिनी लोग, सुबहिया से ही कामे में लागी हन, इहो समय नाई मिला कि ला तनी उठ के घूम टहर ली। गोड़ वोड़ एकदम होइगा हमार हिम पाथर, लेकिन हम तब्बो सोचित है कि लाओ जल्दी जल्दी कह के काम निपटाए निपटत है, जतने कइले ओतने वराई जाई। लेकिन इनका सब समझे वाली नाही कि कैसो हमार मोटकी पतोहिया, एक तो हाथी अस शरीर बा ओकर, कैसो लइका बैठी ही करत ही, त करे दी। ओहुम लाला परा है, बताओ, जौना पावत ही तौना उल्टा सीधा भकर भकर बोले ही। हम मनई नाई हुई, आय? हम मनई नाई हुए, बताओ भैया बाबू लोग, हम मनई नाई हुई? अच्छा बताओ बहिनी बाबू लोग, हम ना कुछ करते त इहे बुढ़िया हमें जिए ना दिहे हुअती, लेकिन एतना करी थे, एतना धरी थे, तब्बो नाई मनई जिए दिए थिन, हैं? अरे बड़की जीजी, भाई तोहार गोझियावा नाई बना? अरे नाही ललका बहिनी, अबही नाई बना, मनइया बनावे दिए तब तो बनी सौकिया रे। का करी बहिनी, लड़ाइये बजइया से छुट्टी नाई मिलत है, करी था धीरे धीरे ही। तोहरे सबका छुट्टी हुआ तो करवाई लेती हूँ, दखिनहिया कहाँ ही? अरे मोटका जीजी आवत ही पीछे में, हमें दखिनहिया मिले रही, काट रही चली था बड़की जीजी की। हाँ, बड़की जीजी हमें बलाए रही, बला रही बड़की जीजी। अरे तो अब बला रहन घुघुट्टा हो का भतार काटा के कि सुबहिया बला रहन? कहने ने दखिनहिया चली आए तनी सौकरा बनवाए ले, जल्दी जल्दी भरवाए लिए, कुल हमार उजवास होइ जाई, जल्दी जल्दी काम खतम होइ जाई, लेकिन अभी तक दिखाई नाई पड़ी। अरे बड़की जीजी, तब तू काहे परेशान हुआ थी? तू बलावा दखिनहा ना आवे, लियो आई गन बड़की जीजी, काव करे खाए, ला करवा ली जल्दी जल्दी। आधा तो कमवा होई गए, ये जन थोड़ बहुत बचा हो करवा लियो ना हुए, और काव कही, ई हाथ गोड़ सुबह से पाथर होई गए करत करत, दोनों जनी दिखाई नाई पड़ी, जब काम वराई गए हल्का फुल्का बचा है तब पहुँची हूँ दोनों जनी। अरे बड़की जीजी, हमरहुन बनावत रहन, वही से नाई पहुँच पाएन बड़की जीजी, माफ करव, का करी। अरे ये ललका जीजी, ई देखा केतना गोझिया, मानो परत है सलिया भर के छाने ही मोटकी, एतना सारा गोझिया छाने लिहिस दादा। आ जा दखिनहिया, 10 रोज चल जाए तो बहुत बड़ी बात है। ए, मोटकी जनते ही भैंस हुए, हाथी हुए, खाए पदुराई पों कई का, वैसे कुछ सूंघ के किनारे हो जाई तो बात करत हूँ एक साल का। सही में हो ललका जीजी, अगर जो हम एतना कुछ छाने होते ना, तो साल खाड़ तो चलाइबे करते। रोज आधा आधा एक एक गोझिया खाते, और साल खाड़ चलत आराम से, और गधानोन हमार खाते। लेकिन मोटकी के का भरोसा, 10 रोज चलावे कि 5 रोज। का तोरे दुनो मिली खुसुर पुसुर करे लागी रे, नाई कराइबू जल्दी जल्दी कि लाव कराए धराए ली, देखा नियार हुए लाग है। अब कहूँ बदरी वदरी होई जाई। आवा जल्दी जल्दी करवाई ले फटाफट। हाँ हाँ ललका दखिनहा बहिनी लोग, अब आई हो तो जल्दी जल्दी करवाई लियो, धरवाई लियो, जल्दी से होई जाए। हैं, परेशान होई गन हम यहीं बैठे बैठे। ठीक है अम्मा। हे दखिनहिया, पकड़ पकड़ ले, खस्ता छान भैन। अब सिर्फ रसगुल्ला छाने के बाटे। लाओ बड़की जीजी, लाओ। बड़की जीजी, कुछ गाना वाना गौती, जल्दी जल्दी साइगार आए जात। चलो छान छान टंकी में भर लिया जाए, चलो छान छान टंकी में भर लिया जाए, चलो पंचमी के गोझिया बनाए लिया जाए, चलो पंचमी के गोझिया बनाए लिया जाए, बनाए लिया जाए हो, बनाए लिया जाए, बनाए लिया जाए हो, बनाए लिया जाए। चलो पंचमी के मलपुआ बनाए लिया जाए, चलो पंचमी के मलपुआ बनाए लिया जाए। चलो छान छान चसनी में डुबाई दिया जाए, चलो छान छान चसनी में डुबाई दिया जाए। चलो पंचमी के रसगुल्ला बनाए लिया जाए, चलो पंचमी के गोझिया बनाए लिया जाए। बहिनी पंचमी के गोझिया बनाए लिया जाए, बनाए लिया जाए हो, बनाए लिया जाए, बनाए लिया जाए हो, बनाए लिया जाए। ई बूढ़ा के दमदा बिटिया का खवाए दिया जाए, ई बूढ़ा के दमदा बिटिया का खवाए दिया जाए। ठीक है बड़की जीजी, अब हमहू चली था, चली खवाई बनाई, माजी धोई, चली सबेरे सौकेरे उठे के, बिहान नाग पंचमी हुआ, चली था ना बड़की जीजी। ठीक है बहिनी, जा।